आज कइयो दिन होइगा, बड़की जिज्जी से मुलाकातो नाई भा। यही घरे टहली में बाची रही थी और निकरे के रोजी नाई होत है। काउ करी, और जब तक दुइ चार झोंक बतलाए ना ली, तब तक जियरो ना मनता है। कम से कम हाल खबर मिल जात है कि वही टोला में हुअत काउ बाय। ला या तो फोन करी जिज्जी के लगे और बुलाई उनका। हाँ, हम तो जाए ना पाउब, और नहीं बुलाई नहीं। हेलो, हेलो, हाँ जिज्जी, गोड़ धरी, का होत है? हे बहिनी, अबहीं ये बर्तन माज के धरी है, कहीं जाई गोरुआ बहरिवाई दी, तो खूंटा बांधा है। अच्छा जिज्जी, फ्री है कि नहीं? काहे, का होइगा? का होइगा दादा? अरे जिज्जी, कुछ नहीं, फुर्सत पाओ तो चली आवा, आपन दुइ झोंक बतलाई लिए, हम तो निकरे के रोजी ना पाए। अब ऐसे उनका देखना है, कहे तू नहीं चली आओ, तू ना, दोनों जनी चली आवा। का हो ललका, कुछ धरे हो का? अरे जिज्जी, का धरे रही तबे आवे के चाही, वैसे ना आवे के चाही। अब बहिनी उतनी दूर आओ तो कुछ खवावे पियावे के परे भाई, अब ऐसन तब आउब ना। अरे जिज्जी, मने बुलाओ तो वैसन खाली पेटे जाई देबे, ई बतावा। तुहू ना ऐसन बात करे लागत हो। आवा अच्छा, जौन कहा उहे बनवाई दी, बतावा का खाबू? अब जवन मर्जी तवन बनवाई दे बहिनी। चाय वाय बनवाई दी थन जिज्जी, और कहा तो पकौड़ी उकौड़ी छनवाई दे। हे बहिनी, पकौड़ी नाहीं है बहिनी, परसों बनाए रहे हैं, तो समोसा वमोसा भाई बनवाओ तब तो आई। अच्छा ठीक है जिज्जी, बनवाई दी थन, आवा तो। ठीक भाई, धरा भैंसे बांध के आई थन। अकिए तो ललचही सहेली बन गए हैं हमार कि हम काउ बताई। अपना नाई खवउतू कहो जिंदगी में। आ हम बलौबो करी, खवौबो करी। यही खाइन के लालच आवत है, नहीं तो आवे न कहूँ। चलिए, अब इनका हम चाय समोसा बने के हुराई। ए बहिनी छन-छन, ए छन-छन। हाँ मम्मी, बोलो, क्यों बुला रही हो? हे बिटिया, कहाँ गई तहार चाची? अपने चाची से कहि दिया, समोसा बनाई दिए और चार कप चाय बनाई दिए तो। अबे आवती है तहार बड़की अम्मा और तोरे दखिनहा चाची। चाची सो रही हैं। ठीक है, मैं बोल देती हूँ मम्मी। और हाँ मम्मी, मुझे अब डिस्टर्ब मत करना, ठीक है? मैं पढ़ाई कर रही हूँ। अच्छा ठीक है बेटा, अब न कहबे, जा। अबे हमार देवरानियो कहे कि हमरे जीव का आफत करी हमार जिज्जी। का करी बहिनी? अबे मान ले चली जाई, अबे बनावे ना आवे, आवे, अबे कौनो चीज धोती का अचरा लगे लुकवाए लई है, लेके चोराए चली जाई, बड़ी चट्टनी है। यही तो हम विश्वासी तो नाय। अब भले कहीं तो कहीं अपने घर के मनई ही, बोला हम छोड़ के जाब ना। गोड़ धरी ललका जिज्जी। खुश रहा बहिनी, खुश रहा। आवा बैठा, आवा जिज्जी, हरी निकल आवा। आवा दखिनहा। आगे हम बैठे जात रहेंगे, लग के भी बैठे हैं, मोटका, छोटका। और जिज्जी और दखिनहा सब ठीक है हो? इहे का करी, जियरा बहुत उबत रहा है, तो हम कहे ला जिज्जी हरन का बुलाई। हाँ, कई रोज है का मिलन सार नहीं है। अरे जिज्जी, हमारा मन छपटियात रहा है, हमहू नाई निकर पायन है। अब बहिनी, जब घरे काम होई जात है, काव करे मनई, इंसान टहलिन टहल रहत है। और जिज्जी बतावा तो अलग हाल चाल, कौन खबर बा कि कुछ नहीं? कौन हाल खबर बहिनी, ऐसा कौन हाल खबर नाई ना, जल्दी तक द्वारे मारे जाए के नाई है, वो तो तू बुलाए पारी तो हम चली आए, नहीं तो हम आई तो ना। वो तो हमें पता बा, चाय समोसा खाए आई हम। का ललका कुछ कहू का? ना है जिज्जी, कुछ कहन ना है। तो जिज्जी, की तोरे नंद ना आई रही का रखिया पे? देखाई ना है। नंद न नंदी, औसत मनई के नाम न लियो। जो न कहीं ललचही बात है। ऊ महाडाइनी बायू, ओका तो हम होती अच्छे नाम देखी। ये मन कहा थे कि कहो तो नाम न लिए, का जान लिया। आई, का आवे? आई है का? आई है तो उनके खर्चा लागे, हरी से किराया भाड़ा लागे। मान ले, हरी तो कुल पाई जाती, गाड़ी वाड़ी के उठा है, लाद फान के लेके जाती। जब उनका वैसन कुल मिलत बा, तो आए के काव करी है? आ हियाँ नीक ना लगते उनका, हियाँ नीक नहीं लागत। अरे यही सुखे घर में, काव करे अब? अब हियाँ माटी घर थोड़े नीक लागे, हियाँ माटी लागे, हुआँ माटी नहीं लागे बाई। हाँ जिज्जी, फुरे कहा तू, जब बिना आए कुल मिल जात बा, लाद लाद। कहाँ देवरवा ले जात हुए? उहे देवरवा तो बढ़ाए बा, उहे, उहे, वही से हमार सास ससुर से खुश रहत हुए। भैया का बियाह तो भवा नहीं ना, जहिया बियाह हुए, जहिया अपने जेब से पैसा लागे, वही दिन फर्क पड़े, और ओकरे फर्क पड़बो न करे। काहे से बाप के सगरो बैंक बैलेंस ओकरे लगे बा, दादा बाबा का बैंक बैलेंस ओकरे लगे बा, तो का ओकरे फर्क पड़े? वो तो ठीक है भाई ना, वो तो लुटाए। ओका प्यार मिलत है चारों ओर से, इज्जत मिलत बा, मानत है बहिनिया और बहनोइया, तो उ लुटाए ना। जेकरे आपन पैसा लागत है, आपन कमाई, आपन खून पसीना के, तब ओकरे पता चलत है बहिनी, ओकरे पता चलत है। और हमरे सबसे पूछो कि कैसे कैसे एक एक पैसा कमाई जात है, कैसे कैसे जुहाई जुटाई। अरे तो जिज्जी, तोहरे बुढ़िया के बेचे के चाही कि बेटौना के रहे तबे जौन है इनका पूछे ससुइयों का, वही तो जवानी है, हैं, वही करत खात है, वही तहार ससुर वही कमात है परदेस में, तब उड़त ही है, और काल का गिर पड़ जाइए, तो के संभारे? पता बात है, हमरे वैसे ही छोटका बहुत फूलत रही हमरे सास पहिले, जानो, जब से बुढ़ऊ मरे, जब से जौन है तरहत होई गई, आ तब से देवर देवरानी नचाई डाई उनका, जान लिया कि हाथ तक का उठाए गई। मुला अब हमका समझत ही तनी मनी, तनी मनी समझत ही, मुँहे पउहा, आ पीठ पीछे जौन है हमरे बुराई करत ही तब। बड़ी कचाहिन बाई जिज्जी, बड़ी कचाहिन बाई, जान लिया। आई बहिनी, हमरे इतना अटक जुरत नाई ना, नहीं तो हम ई घर दुआर हम छोड़ के हम चली जाई कहूँ और। हमरे इतना पैसा नाई ना कि हम कहूँ और बनवाई ले, यही महंगाई में। और जितना हमार हिस्सा बा, उतना बेचबो करब तो कुछ मिलबो न करे। जानियो, ये सब जीव हमार अकच्छ होई गा बा कि हम का बताई। संझा से बेरे वह कलियस, वह कलियस। और तोहरे बहिनी दखिनहा सब ठीक बा? हाँ जिज्जी, अबहीं तो सब ठीक बा, बूढ़ा गई ही नैहरे, वह रखिए गई ही, तब से वहीं आई नाही। आ हम ना फोन करी थे, हमहू सोची थे ना अपन रही लिए जितना रही पावे। हाँ। ई सही करे दखिनहा तू। मम्मी! आई गयो मम्मी के, हाँ? आई गयो। जहाँ जान लौंडा सूंघत सूंघत पहुँच जात है। चलो घरे बैठ, चलो। जा दखिनहा, ये हमें लागत कलुआ जिंदगी में पहली बार तहार बात माने बा एक बात कहे मा। एक कदम डांटी देखा, एक कदम चला गया। अरे जिज्जी, तू नाही जानो। अरे कहाँ पे दुकान में बैठा निकल के देख लिया। ए, कहाँ हुआ का तू गुण जनबू ना? वैसे ललका जिज्जी, तू ही सही है। न सास है, न नंद है। नंद है, एक जनी तो अपने घरे है। जल्दी होबे ना करते। आ सास है ये ना है, न ससुर है। आ देवर तो देखा परदेस में रहती, देवरानियो इतना बढ़िया पाए है। अरे तो बहिनी कहा ना है भाई, जही घर सास न नंदा, वही घर जिया आनंदा। अरे हमार जिज्जी, लई लिया मजा भाई, लई लिया। का घरी न लई मजा, तो तहार न लिया तो कई कई दाम लिए मजा, हैं? हे बहिनी, जौन ताई आए, चाय पकौड़ी ताई, चाय समोसा ताई, अब वही लोग बनाए करी, का जनी बनाए हम कि नाही। या तो कही दी कि चलत हैं तो के जानता का है। अच्छा हे जिज्जी, बड़ी देर होती बाई चूल्हा बारे का। चली इन्हन लकड़ी जुहाई ले जिज्जी। अच्छा तू चला, तू चला, नाहीं तो फिर हम जाई। कहाँ से तुमका देर होती बाई। अरे गैया मानू, हम तो चले के बाटे, हम तो कुल करे के बाटे। चला आओ चली हो। अच्छा ललका चली थे। हे भगवान, ये तो ललका जिज्जी कुछ कहते ना है। कहूँ ही ना कहीं देखी, हाँ ठीक बा, चला। हे भगवान, हे भगवान, बुद्धि दे ललका जिज्जी का। अरे रुका जिज्जी, रुका, चहिया मंगाई थे ना, समोसा बनत हुए, छोटका बनावत है। अरे बहिनी, बहिनी देर हुए, आ चलिए अब हमका देर होती बा। हे मटकी भैंसिया, हे रुक जा, रुक जा, नहीं तब बे ललका जिज्जी कह रही है ठीक बा, चला। हे भगवान, ये जितनी मोट के शरीरिया बा, उतनी मोट के बुद्धियो बा। एकदम ये कहीं मोट बुद्धि बा। हे भगवान, जौनी ताई आयल है, कुल काम धाम छोड़ के। हे बहिनी छन छन, अपने चाची से कह दे ले आवे, चहिया समोसवा। लाई थे जिज्जी। हे बहिनी, जैसे हाँ ही में दोनों मिला खात पीती है। देखती है, अरे हथवा चहियो ले है, हथवा समोसवो ले है, आ समोसा धरा हुआ है, कितनी जल्दी जल्दी रपटती है। नामू, नामू, नामू। नामू, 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 नामू। आ हीरे मोरी मैया, ई तो पूरे ही कौन कान रहा। अब कहाँ बा भैया, चला घरे बनाई दिया बे चाय वाय, ठीक है? अरे नाही दखिनहा, का करे भगावत यहाँ, एही में से दे दिए थोड़ थोड़ के। अच्छा, वही भैया बैठ जा, और दे दिए चाय पी ले।